चप्पल, 10 का दो चप्पल। 10 का दो चप्पल है? हाँ। दो चप्पल हमका दे दीजिए हम से। ए यार, एकदम पगला या का कि तोके मारे के? तुरंत तो कहा भाई, 10 के दो चप्पल दे दिया, दो चप्पल दे दी। हम जाने उस कहा थे यार, देखे। जूता, चप्पल, सैंडल, हैंडल ले लो हैंडल। जूता, चप्पल, सैंडल, हैंडल ले लो हैंडल। आपके गांव में, मोहल्ले में कंपनी ने भेजा है ब्रांडेड जूता और चप्पल। 10 का दो चप्पल, 10 का दो चप्पल, 500 जूता, 500 जूता। बुढ़वा पहिरे 50 फीट जंप मारे, जवनका पहिरे 200 फीट के जंप मारे। जूता चप्पल ले, जूता चप्पल, कंपनी ने ब्रांडेड जूता भेजा है, ब्रांडेड जूता। जूता चप्पल ले लो, जूता चप्पल। 10 का दो चप्पल, 10 का दो चप्पल। 500 में एक जूता, 500 में एक जूता। अगर पैसा नहीं है तो चुरा लो, चुरा लो भाइयों, चुरा लो। आपके पास पैसा नहीं है तो चुरा लो, बदले मेहरारू दे दो, दो जूता ले जाओ, बदले मेहरारू दे के दो जूता ले जाओ। भैया, आपके मोहल्ले में, गांव में आ गए हैं जूता वाला। जूता के बदले छेना भी मिलेगा। एक जूता लोगे तो चार छेना फ्री, एक जूता लोगे तो चार छेना फ्री। केहू उठे नहीं ने। जूता चप्पल ले लो भाई, ये जूता चप्पल, जूता चप्पल साथ दो मेहरारू फ्री, दो मेहरारू फ्री। पुरान धुरान चप्पल जूता हो, बेच के नया चप्पल ले लिया, जूता ले लिया। तोहका सबको ना, जितने फाइव स्टार होटल वाला कोई खियावत रहे ना, उतने खराब करत जात हो। दूसर के हो मारत कहियो डंडा। चप्पल जूता हो, बेच के नया चप्पल ले लिया, जूता ले लिया। अभी कौन मुड़वा हमरे आइकल लात बा? जूता ले लो, चप्पल ले लो, चप्पल, जूता ले लो, नमक ले लो, नमक, चप्पल ले लो। हमरे मुड़वा पर लाते हैं। कहाँ तोरे मुड़वा पर लात है? तो दूरवा लात बाटी। अरे वह, अरे वह। का बेचते हैं? अबे गारी ले लो, छुहारा ले लो, मुनक्का ले लो, किशमिश ले लो, बादाम ले लो, वो सब बेचत बाटी। अरे यार, तो जूता चप्पल ले है, कहाँ बादाम वादाम बेचे लिया गया? देखत बाटे तब का पूछत है, का बेचत बाटे यार? अच्छी बताओ, कैसे है? अरे भाई, हरा बा, पीला बा, नीला बा, आसमानी बा, काला बा, सब है। यार, हमारे कहे का मतलब है कि पैसवा रेटवा दमवा का है? अच्छा भाई, 10 का दो चप्पल, 10 का दो चप्पल। 10 का दो चप्पल है? हाँ। दो चप्पल हमको दे दीजिए हमसे। ए यार, एकदम पगला या का कि तोके मारे के? तुरंत तो कहा भाई, 10 के दो चप्पल दे दिया, दो चप्पल दे दी। हम जाने उस कहा थे यार, देखे। उसका आता है, देखे। मारा थे है। अच्छी बता, जुतवन कैसे हैं? ए भाई, ये जूतो बताओ, पियर, हरा, नीला, बुरा बताओ, कैसे रहे? अरे, एक पैसो कैसे है? अच्छा, 500 के एक चप्पल, 500 के एक चप्पल, 500 दो चप्पल। चप्पल कहाँ भाई, जूता पूछे है। अरे वही 500 एक जूता, 500 के एक जूता, नहीं पैसा तो चुरा लो, चुरा लो। अगर चुराने के बाद पैसा दे देना तो ठीक रहेगा। देख ली? देख ला। एको जोड़ो का हवे? हाँ, वो गिर पड़ा। गिर पड़ा। यार, जूतो तो मस्त है। एक बार भाई फिर से बोला। 500 के एक जूता, नहीं पैसा तो चुरा लो भाई, चुरा लो। चुराओगे? हाँ। अरे भाई, ये तो कम सही से ना चुराव कर। अरे भाई, ये कहाँ? अरे भाई, ये महाराज जी तो कम सही से ना चुराव कह रहे हैं। अब कैसे जाई रे, मैं बहुत गरीब।